दुनिया खेत भार उठा। दुइ ठे लौंडेहरी हमरे, जौन है, बटहा नहीं बनाए पावत यहाँ। घरे में पड़ी यहाँ। दावा राम कुमार जी, हम बुढ़ापा होइ के चली बटहा भरई, खेत भरी। हाँ? अरे दुइनो जने तान के सोवे। त सबका खाए के चाही, पहिरे के चाही। राम कुमार जी, चलत ही जौन है, जाई सरवे के बोलाए के ले आई, बनवाए जौन है, बटहा जल्दी एका भर दी, बोइ दी गेहूं, नाहीं पिछड़ जाए। अब जाए के परे घरे हमका इनका सबका बोलावे, कतौ घूमत हैं, हैं? इनका आज हम चर्बी उतार दी थी सबका। अरे राम हो। हाँ। घरों में नहीं देखात हाँ एक्को मिला, का जनी कहाँ चला गएन इन्हन। बगियुआ में त नहीं चला गएन। हाँ, राम कुमार जी, का आज हम इनका सहिन कइ देबै। तब कहा त है गदेलवन के देखू कौनुम गएन। अरे राम कुमार जी, लागत है बगियुए में गा है, चली देखी त बताई। का सबका। आय, दुइनो सालन हियाँ पहुड़ा बाटेन कामचोर। बतावा इनका राम कुमार जी। अरे, अरे, अरे। तो का, तू ना जाने का क्या है? सोवाइन का है? आय? देखा ता घाम कपारे पे चढ़ के बा। आय? कहाँ बा कपरो घमो बाबू? कहाँ है? कहाँ बा? का हो? हाँ। ऐसे नहीं तू सोब्या यार दुइनो जने। दोपहर में हम इतना मेहनत करे, बतावा जौन है खेते में पानी लगाए ही, बटहा बनवत ही, और तू सब केहू सोवत हा चुम्मारे, बतावा बुढ़ापा मनई चली खटी गोहूँ बोवे का है। कहाँ तू बुढ़ा ना? नहीं, हम जवान ही। आउ का बा? हाँ? चिल्ला जिन, जा। कह दे, वहाँ फिर सहिन कह दे, अब कितना चल के खेते में जौन हा बटहा बनवा के, का हो, करबे ना, बियाह परा बा, ऐसे ना तो हाथ दू जने के मेहरारू आई जाए, बिना बियाहे के जो बियाहे में खर्चा ना लागे। के के बियाह हो पड़ा? हमार परा है। कब डाले बाबू? इनका आदत हम खराब कह दे, तू जौन हा, मूड जिन खराब करा हमार। कहाँ से खराब है? अरे यार, का हो? हैं? खेतवा में पनिया न लगाउब्या? काहे न लागी? आय? काहे न लागी? तो फिर जौन है, तू कहा तहा का मूड खराब है, कतौ कहाँ कपारे पे घाम चढ़ा है। कहाँ बा मुड़वा खराब हुए, देखा था ये। अरे यार। अरे यार बाबू, जा। कहाँ जाई? तो कब यार, कहाँ खेते। था? आय? क्या? खेते। खेते जाई हम। आ तू दुइनो जने ऐसे टांग पसारे सोब्या? के के बियाह पड़ा है? बियाह तो है नहीं पड़ा है। कहाँ हमारा बियाह पड़ा है? कहो तो बियाह न करबे दुइनो जने? हम रड़ुए रहब। रड़ुए रहबे? हाँ। तो रहे दे, खेतुओ रड़ुए रहे। तो का करे खो तू कैले? खेतवो रड़ुए रहे, पनिये न लगाउब हम, बउबे कैसे ना लगाउबे? ना लगाउब हो। अब तू सब केहू मारे यहाँ एकदम नाकी के दम कइ देहे यार, खाए के चर्बी चढ़ गया है। कहाँ दम है बाबू? अरे यार। नाक नहीं आवत है इनके। हैं? दम कहाँ है? दम। यार धुआं नहीं निकलता। तू हमका चूतिया समझे यहाँ दुइनो जने? चूतिया? हाँ। का हो चूतिया? का हो चूतिया? हाँ। बताई? बताई चूतिया का होत है? ना, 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 समझ गए, समझ गए। नहीं बताई चूतिया का समझ गए। नहीं, सुन ले, नहीं, नहीं, समझ गए। का होत है? नहीं, समझ गए, समझ गए, समझ गए। काम चोरी करबे तू दुइनो जने? बाबू, हम पानी लेके आवत रहे, कहीं पहले लेट ले तब चली बे। का हो? हाँ। आउ का? अब तो कब बे कहत रहे? कहत रहे लेट ले तब चली बे। हमका मारे रहने देखा। का हो, ऐसे नहीं करबे? खेतवा तो भोग नहीं। अरे खेतवा तो भवा बटहवा बनवत तो वही। अरे तो यार, हम तो तोहरे लड़िका ही। अरे हमार लड़िका न है तो का दूसरे के है? बाप। तो कहा था कि चल के ओका सिंचवावा। बाप के फर्ज अटे कि जब तक लड़िका के बियाह न हो जाए तब तक खेती करे के चाही। अच्छा। जहाँ सार मरिन जाए। काहे मर जे? और का? पाँच रोटी खा दत नहीं मर जाता, तो एक दुई फल। हाँ? कहो, पाँच रोटी हमका कब खवाया तू? बतावा, बतावा, वो हथपोई खात है, इतनी मोट मोट रोटी हो, तक दुई फरुआ चला के चला, कहत हा कि जग जीत के चला आई। हाँ, जग जीत के चला आया। हाँ। मतलब वह हाल यह है कि जब भी जीत तब भी अटक के मरी। अपने टांग पे टांग पसारे सोवत है तो नहीं ख्याल रहते। अरे तो जब सोइत तब सोइत यार, काम के टाइम पे काम करे के चाहे कि सोइन के चाहे दिन रात? कौन काम हुआ करे है? अगा बतावा, जौन हा 2 बीघा के जौन हा बतावा, बटहा बनाई के आए, गोहूँ बोवे का है, बिया परा बा। अब बतावा। बिया परा का हमको? कहो। मतलब बियाह का डाल दे यार, जैसे जनाता है पूरा हिंदुस्तान के पूरा हमने ऊपर जिम्मेदारी दे दे। अरे पूरे हिंदुस्तान के जिम्मेदारी नहीं दे, तू खेतवा में यार चल के जौन हा बटहवा बनाई इनका लाई जा बाबू। हाँ, नाहीं तू चला। नहीं, हम अभी पढ़त लिखत है ना। अरे पढ़त बियाह करता है। हो पढ़त लिखत हा, हो पढ़त लिखत हा दुइनो जने, खूब पढ़ लिख ले यार। बियाह ठान दे आए। अच्छा, छोड़ा, का चाहता है, एक बताओ, हमार तबीयत खराब है। चल के बनवा बटहा। जा, जा, बटहा जा, जा बनवा। जा बटहा न बनवा, का करब्या? हम सोब। सोब्या? सोआ। सोआ, हम तोका सोवाइत है। सोब। सोआ। सोआ। सोआ, हम जौन सोवान सोवा दे बा तोका, तू सोबे, सोते रह जाबे। तोड़ के गोड़वा हथवा तोका हम इठिया जौन आज लगड़ा कइ के सोवा दे। पहिले आज खुरही कहा था, 2 बीघा पानी लगा 10 रुपया दे दे, साइकिल के चार्ज। के कहाँ पैसा दे दी? दिन भर काम करावत हा, हमर खेती बाड़ी में जौन हा बतावत हा कि 10 रुपया दे दे जौन हा। स्कूले जाए का ना, साइकिल में चैन टूट गए। चैन टूट गए, चैन टूट जाए, जहाँ जौन टूट जाए, जाए जाओ, हमरा पैसा नहीं ना भाई। अच्छा, हमका लाओ 100 रुपया दे, पेट्रोल डलावेगा, छोड़ा झंझट। का हो बटहा ना बने, बस तोका दुइनो जने के पैसा चाही, जौन है बस उड़ावा, बस ये जौन है, तू पेट्रोल डलाए ला गाड़ी से घूमे। इनका 100 जिन देहा। हाँ। इन का नाम है, लड़की ले घूमत रहे। अरे! नहीं बाबू। का कहा था? अरे वो साहब झूठ, अरे वो झूठ बोलता है। झूठ बोलता है? हाँ, वो झूठ बोलता है। झूठ बोलता है? हाँ, झूठ बोलता है। साले ने क्या झूठ बोलता है? अरे ना, झूठ बोलता है। हाँ? वो झूठ बोलता है। झूठ बोलता है? हाँ, झूठ बोलता है। माना हमरो बतिया, बियाह तय कइ दे, कहाँ लड़की ले घूमो। बियाह तय कइ दे, बेइज्जती ना हो चाहे, चुप मारे चला खेते में बटहा बनाई ले आ। चला, हमरे साथे तू चला। अरे चला, चल। हाँ, चला। पानी पी ली, चलता है, चला। नहीं, पानी ना पीबे, चला। अरे यार, पनिया पी ले। नहीं, पानी ना पीबे। पनिया पी ले दे। नहीं, ना पिए दे। अरे कैसे? अरे कह दे, ढाई चापी दे, फिर भाई सही रह जाबे, ससुर नहीं के। हाँ, ला ले फरुआ। हाँ, ला ले दे, चला। चला। बाबू यार, पेट पिरात है यार। पेट नहीं, सब पिरात क्या है? पेट पिरात शुरू हो गया बहिने। अब का? अबे एक बटहा नहीं बने, पेट पिरात शुरू हो गया। कहा थे यार, 2 बीघा बनाई, कहाँ बनाए यहाँ यार? का भाई सब बनाए कुल? अरे, ई ट्रैक्टर जोत, ये बनाए यार तू। बनाओ जल्दी। काम करे के नाही, जौन है, दिन भर घूमिए हम उन हम। बाबू हो, हम टट्टी से आई तो फिर। का साले लेके भाग जाए तो काम नहीं करे देता, तो एक के करत रहा तो हुक जौन है, आके जौन है, बॉन्ड में कर दे, काम नहीं हो देता। बियाह का डाल दे, हमरे जुग जंजाल डाल दे। कैले बच्चा, कैले। अरे। जानता है, तू न करबे, के करे? अरे माई हो। हाँ, बनाई ले ऐसे बढ़िया। ए बाबू। हाँ। लागत है घाम भा हमरे बस के नहीं। हाँ? हाँ। चाहे बियाह करा। चला जा रहा सीटी जिन मारा। बहुत रद्दी है, देख ले। तोरी ऐसी, ई हमसे होए होए ना। और हमरे बस के नहीं भाई। तोहरे बस के नहीं तो हमरा बस के नहीं न। चला। जहाँ बियाह होए तो है और जहाँ लुआठे से न होए, हम चलता ही सोए टांग तू हमरे परसन ताप हाँ, जा परसन ताप मर का जा। तोहरे सब के इतना जवान जवान हो गया, तू सब केहू बतावा खेत नहीं भर सकता, हम बुढ़ापा में नहीं कितना खटी, हम चलता ही आराम कर।